अरे बाप रे बाप, ई तो कतना केलवा फरा है ददई। हो देखो, ई तो जैसे धुसावल वाला केलवा लागत है। केतना सुन्नर सुन्नर छीमी लाग ही। अरे बाप रे बाप, केतना केला है हियाँ तो। अरे ददई, और लाल लाल पाक पाक बड़ा नीक लागत है केलवा हो। कैसे लाग रही गवा ई पाकी गवा? का मोटका जिज्जी नाई जानी पाइन का दो केलवा ई पाकी गवा? हम खुदे नाई जानी पायन, अब जानेन है तो का तूरे लिहा चली थोरे, आओ, नाई तो चोरी वोरी कई पौते नाई हन हम, चोरी हम नाई कई पाइत है। यहका खातिर मोटका जिज्जी का बोलाई, मोटका जिज्जी ज्यादा एक्सपर्ट ही चोरावे लुकावे में यहाँ, तो वही यहका कई पइहैं। तो लाओ मोटका जिज्जी का फोनवा लगाई तो। हेलो, हेलो, अरे बड़की जिज्जी, नमस्ते। बड़की जिज्जी, फोन करे बाटी आपका यह खातिर कि बहरू काका के खेतवा में जवन केला लाग बाटे जिज्जी। अरे हमारे जिज्जी, अतिक केला लाग बाटे, पियर पियर भय बा घौदवा, बड़े बड़े घौदन फरे बाटे केलवा जिज्जी। तो कहत रहन कि चली अउती जिज्जी, चली अउती तो थोरे तूर ले चला जात। अउ केहू से बताए बताए ना, हम आए न है नैसी, तो देखे न जिज्जी। अरे हमारे जिज्जी, अस कई लथरा बाटे केलवा फरी के, पियर पियर भय बाटे, मोट मोट छीमी जिज्जी। तो कहन ना कि जिज्जी का लाओ बोलाए ले, तो जिज्जी आवे तो जिज्जू लेके चली गई हैं, थोरे थोरे हम ले लेबे। अउ बहरू काका खेतवा, अउ लटकी आए है जिज्जी, घौदवा फरी के। ऊपर हियाँ रतिया के अंधिया आए रही, यही से लटकी आए है, केहू देखा वखा ना आए, यही से लाग बाटे जिज्जी। अउ चली अउती जिज्जी, तो थोरे अरे हो तू ले चला जा जिज्जी। अउ केहू से बताए उताए ना, चुप्पे चली आओ। अउ साँझ होत बाटे, के देखबे करी हमने लोगन के, अउ तू ले चला जाए। तो आओ जिज्जी, तो बात आओ ना जिज्जी ज्यादा, अब बादी में बतुआवा जाई। आओ, आओ हियाँ चली आओ, आओ तो बड़ा नीक केला लाग है। हम कहन लाओ जिज्जी का बताई देई, तो जिज्जी थोरे ले लिया है। आओ, तो आओ जिज्जी, हम अगोरत बाटी तोहरे के। आओ जिज्जी, जल्दी से आओ। हैं? बताई तो दिहे बाटी बड़की जिज्जी से, लेकिन तो अस न हुए केहू से कही वही दिए। अरे जाओ, कही का दिया है। अब बहरू काका के हुए, ऐसा ना हुए बहरू काका भेटाई जाए, बड़ा बेकार मनई है बहरू काका, भेटाई जइहैं तो कुल्हिन करम कई डरिहैं। लेकिन वह बूढ़ मनई कहाँ घूमत टहरत हैं ऐसी, कहाँ आई हैं? और जानत होते केलवा पाक है तो ना, तब तक उठाए ले गए होते, ये खेतम परा रहे देते। लई जाबे, चार ठो दू ठो लड़कियां हैं, खइहैं पीहैं, हम न लई जाबे का तो केहू दूसर उठाए लई जाई। तो ऐसे निक हम ही न लिहा चली। और बड़ा नीक केलवा है। और इहे वाला केलवा हम लियब, केतना नीक है ई, इहे घौदवा हम लियब, बड़ा नीक है भैया। भैया बाबू लोग, जैसे धुसावल वाला केलवा। ऐसे हम जात रहन एक चक्कर बम्बई, तो देखेन वही बिकाए, "ले लो भुसावल वाला केलवा, ले लो भुसावल वाला केलवा।" ऐसे केरवा उ रहा, बड़ा नीक रहा। तो लइके नाई लइ पाएन भैया बाबू लोग, पैसा वैसा नाई रहा तो नाई लइ पाएन। तो ऐसे केलवा देखेन तो हमरे सुधि होई गए धुसावल वाले केलवा के। तो यह केलवा लियबे हम। का जनी का करे लागी हैं, का जनी का करे लागी। ई नाई कि लाऊ जल्दी बल्दी में पहुँची, हुआँ न जनी केहसे बतुआत ही। कोई मिल गए होई, कहो कोई मिल गए होते तो बतुआत होई तेहसे। ई नाई कि लाऊ चली, कब तक हम बैठी रहब, रात हुअत है, गौधरिया हुअत है, ये भी हम केला पकड़े कब तक बैठी रहब। अउती जल्दी से उठाए ले चलती, तो अरे हो, उठाए लेके चला जाते घरा, तो बैठी रखइबे, ये नहु काम ऐसे रहत है। ललकी, ए ललकी, कहाँ बाटी रे? हमरे हाफा आवत है। ललकी, कहाँ लुकान बैठी हो छिमिया के बिचवा मइहाँ? हमरे हाफा आइगे बहिनी, दौड़ता आयन है। लियो, आई गई, हाफत दाफत। ऐस कोई होई सकत है कि बड़की जिज्जी का कौनो चीज चोरावे कहा हो, बड़की जिज्जी ना आवे? अस होई नहीं सकत है, बड़की जिज्जी यही तो वही है, चोरावे नाव भर ले लियो। अरे आओ बड़की जिज्जी, आओ। अगोरत अगोरत तोहार रहिया हमार अखिया पिराए लाग। और तू अब आयु है, आओ, आओ, यहीं चली आओ, यही देखो आए केतना केतना तक घावत फरा बाटे। हरे राम रे राम, अरे केतना सुन्नर सुन्नर केला, अरे बाप रे बाप, हम नाई जानत रहेन रे ललकी कि एतना सुन्नर सुन्नर केला बहिरू काका के खेतवा में फरा बाटे। नहीं तो हम पहिलन तूरी लई जाइत, इका हम रहाई देइत, लेकिन हम जनते नहीं रहने ललकी, तू कहाँ आज फाट परी हुआ केला कत्तिर। अरे जो हम जानित ललकी पहिले, तो तो हम कुछ केलवा कच्चा लइ जाई तूरी के। अरे बरिया वरिया बनाई लेइत, कहूँ कोफ्ता वोफ्ता बनाई लेइत। हमरे वे झिनकू के पापा कई दिन से खाए कहत बाटे, लेकिन हम जानी नाई पायन। चलो ठीक है, पाक है तो और सुन्नर है, खाए में मजा आई। हम जानी नाई पायन। हाँ जिज्जी, हम खुदे नाई जानी पाएन जिज्जी, देख के हमरे लालच लागिगा, नहीं तो हम चोरी चंडाली नाई करीत है। जनते हो जिज्जी, ये आदत हमार नाई है लपक झपक वाली, लेकिन देख के आज हमारा मन डोलिगा, हमार मन कहिस कि उठाए ले चली केलवा, लेकिन हम कहन लाऊ बड़की जिज्जी का बलाई लेई, तो दोनों जनी मिलके उठाए ले चलबे। तो चलो जिज्जी, एक घौदवा तू ले ले, एक हम ले लेई, और उठाए ले चला जाए, नहीं तो जनते ही केहू देख ले तो बड़ी बदनामी होई कि बहिरू काका के खेतवा में यहाँ केला चोरावत रही। और बहिरू काका शायद पता नहीं कहाँ गए हैं, घरा नाई रहत हैं, हम देखेन है आजो घरा नाई रहे। तो चलो तूर लीन जाए जिज्जी। हाँ सही कहत ही ललकी, चलो एक एक ठो उठाए ले चला जाए, एक घरिया तू उठाए ले, एक हम उठाए ले, और ले चला जाए घरे धइ दीन जाए, लड़के बच्चे खइहें पीहें। बड़ा नीक केलवा है रे ललकी, ये तो लागत है धुसावल वाला केलवा, बड़ा नीक लागत है केलवा ई, बड़ा मीठ होई केलवा ई। अरे हमार जिज्जी, यह केलवा धुसावल वाला देख के तो हमार जियरा डोलिगा, इनाम ईमान हमार डोलिगा जिज्जी। अउ अतना नीक केलवा रहा, धुसौले वाला हो जिज्जी, बड़ा नीक लाग। तो हम कहन कि अरे हो, लाओ जिज्जी बलाई, एक घवा जिज्जी ले ली, एक घवा हम ले ली, अउ दोनों जनी उठाए ले चला जाए। डरी पतवा वतवा से मुन दीन जाए तो कोई जानी न पाई कि यहाँ पाक रहा केला। और कच्ची कच्ची घवदिया लागी तो नहीं है बहिरू काका अपन ले जइहें, वो जानी न पाइहें कि पाक रहा हियाँ केला। और पता नहीं कहाँ से ये बहिरू लाए लाए एक से एक वैरायटी के केला लगावत है हियाँ। बड़ा नीक केला है जिज्जी। हे ललकी, ललकी, ई तो बड़ा घवदवा गरू बाटे रे, ई तो बहुत गरू बाटे, हम तो कचरी जाइत है। अरे हमार जिज्जी, ई घौदवा बहुत गरू बाटे हमरो वाला, हमहू कचरी जाइत है जिज्जी। ई तो बड़ा गरू है अम्मा, अतना छीमी लागी कि उठाई नहीं पाई, चली नहीं पाइत है हम। अरे जिज्जी, देर न करो, चलो अब हाली हाली, जल्दी जल्दी चलो, नहीं केहू आई जाए, मुड़े भरे देख ले तो बड़ी बदनामी होई हमारे जिज्जी। हाँ रे ललकी, सही कहत हूँ, चलो धीरे धीरे चला जाए। चलित तो बाटी रे ललकी, हाली हाली, अउ केहू ना भेटात तो नीक रहा, गधा बेरियो होइगा है, जो केहू भेटाई जाई तो ते पकड़ लेई फिर, अउ बहिरुआ तो नास काटन ना भेटात तो नीक रहा, नहीं तो बड़ी सब करम कई डारी जो बहिरुआ भेटाई जाई तो। अरे हाँ हमारे जिज्जी, चलो अब देखो ना, अब जल्दी जल्दी चलो।